हमार जितना पैसा दे, कुल दे वही। नहीं ले है यार। ले ना ले देता, गुंडा बला के लेके आई, इतना मारा थे नहीं कि तुरंते मनई हग दिया थे। अरे यार, दे देबे पैसा देता। देबे ना देबे, हमें तुरंत चाहिए। यार, तू तो जनता को दे देबे का? तू तो ना, हमें तुरंत पैसा चाहिए। अरे ले ले है यार। ले ले ले, हमें तुरंत चाहिए, वही चाहिए, तत्काल चाहिए, यही लगता ही चाहिए पैसा, ठीक है? ले ले, ठीक है, शांति से बात कर। शांति? शांति कहाँ, बुलाओ, बात करी। शांति कहाँ है? शांति। अरे हमार गाँव में तो शांति व्यवस्था बात करा, ठीक है? शांति व्यवस्था कुछ ना है, ना तो एक गोली मारा, तार ऊपर जाके व्यवस्था बने, ठीक है? बता बेटा। 20 रुपया। एक बात बतावा। हाँ। ये गुंडा कितना में आया? 10,000। 10,000 के? हाँ। और कितना रुपये वाला है? 20 रुपया। पगला आ गया, 20 रुपये का। का बनता है गुंडा यूपी के, ठीक है, डरा करा साले, नाक डाल के मर गया बा। अरे राजा। भाई, हाँ भैया। यूपी भरे में जितनी फरार लौंडिया हैं, सबके मांगे मैं पूरी करता हूँ। मेरी एक ही तो मांग रहती है कि सब्सक्राइब कर दो चैनल को, तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो यार आज। लिस्ट बनाओ, नंबर दे, हम बात करबे। और जितना भी यूपी माफिया डान गुंडा है ना, सबका कह दा ठंडा हो जाए। काहे से मोनू अब गुंडे पे उतर गया है। ये भैया का बकवास करते बे? का भा? हमार बाबू हेरता है तुमका। ये तुम कहाँ है? गोबर उठावे का है। गोबर? का का? कही थी तुम्हें भैंस से कम खवावा करा, हरदम हगत रहत है। चोरी ऐसी कैसी करे, चुम्मा रे उठाया है, ठीक है ना? ठीक है। यार वीरेंद्र भाई, देखा था यार, यहाँ हम गुंडा बनता है यार, गोबर सोबर उठवाता है हमसे यार, हमें घरे वाले बड़ा। तो लिस्टिया बनाई फिर? भाई, घंटा कौन लिस्ट? पहले जाए गोबर उठाए का यार। तो गोबर उठैबे करबा है, यहाँ यूपी में गुंडा ही दिखावा, गुंडा बनिए। मोनू जाके गुंडा ही दिखाइए। अरे इनके बाप गोबर फेंके का था, जा भागा मुझे। हमारे काल से। सर, ये गरीब आदमी मारता, तू देख रहा, कीड़े बन के मरबा तू। भक सारे ने कि सुअर कुकुर आदमी का कुछ ना हो, ठीक है? और डान सबके फाटा था, जाके बताया जा गाँव में। ठीक है, और ज्यादा बोलबा सारे एकदम मार दे, मरिन जावा साले। कुकुर साले, कुत्ता इंसान। भाई, इसके शकल ना आना भूत नहीं। किस्मत में जब कौनो हो। अरे यार, काहे मारता तू? यूपी के माफिया हो हम, डरावा ना हमसे। माफिया ना, घंटा माफिया तू, दूसरा देख के डरा दे हमका। डरावा हमसे। हाँ, रबाबे, का पहले बा? का पहले बा? का करबा तू? आए हैं ये माफिया। हटे। दे, निकाल, निकाल बे। अरे भैया, हमरे लगे कुछ हुआ है, वह है ना यार। कुछ ना ना यार भैया, कुछ ना बात है। कुछ ना है ना? ना ही कुछ ना है ना। अरे ले भैया, तोहरिन ताए का रखे रहे। बोलिए, हम सब बाटे, ठीक है? ले। निकल गए ना? ले पकड़ा। चला, कम से कम मोबाइल पड़ गए। जियरा तो बच्चा यहाँ है, बढ़िया मस्त। अबे। Yeah.